तोहार सबकर दवइया पटना से ना, अब तोहार सबकर दवइया जौनपुर से चली। हाँ? कोई नहीं अपना हो, कोई नहीं अपना जगतिया में भैया, कोई नहीं अपना। अइबू, अइबू ना? ससुर के नहीं त उ ठेठा काटे के हवा, भैंस हुआँ घामे मरत ह, उ काम ना कर। तोर अबही काने पर से ना हटल फोन। हटावत ही, हटावत ही, हटावत ही। का बा? भैंस बान्हे, अब बान्हत ही ना भैंस। भैंस बान्हा ससुर का, उ कब्बा से एक सबेरे से वही घामे में खड़ी है। बान्हत ही, अब हियाँ के आए है। अब्बा के आवत है नेन। तब का करी? आए, फोन आ गया, होत ह। आए तो बैठे है। ई कुल ठेठा काटे के, ठेठवा के काटी? काटन न। काटब। खाली खा खाए के बैठा। दिन भर फोन लगल रही, कौन मजा मिला था फोनवा में? का करी, ये बैठल था, ये फोन आवत का बैठल है, फोन आवत है। तोहर सबकर त खाब दुसबार ह। का करी? बतावा, ई घामे में कब से खड़ी है के बांध ना सकत है। नहीं, तोरो बहुत चर्बी चढ़ल हो ना, रहा यही घामे में। डाल जाई सबेरे त न कहीं खाई ले। पता नहीं का गोरत है। तोहर जौन हो कि रसगुल्ला चलाई जाए, कि कोरवा ना खवात है, इतना भाई कोर नादी में भरल हवा। का खइबू? छेना बर्फी चलाई जाई, तोहर खइबू। मरा जाई घमोए में। पाही पे आवत, यह कुल देखा लफड़ा, जोन्हरी काटे के बतावा, अबही तक काटे नहीं। कौनो जोन्हरियो तोड़ लइ जातन का यार आपन? इतना बढ़िया जोन्हरी है, कुछ घरे वाले तोरत हन, कुछ यही में सारे बाहरी तोड़ लइ जात हन। महामारी फैलल बाटे, का होई? कहत है ला, इहे कुल फटाक से काट के एकदम खियाए ना भैंसी गोरू के। एन्हा तो चर्बी चढ़ल नादी में खाता ना है। मार दे जवन लात की सही हो जइबू। दिन भर तोहार नौटंकी, खा चाहे ऊपर परा जा। तनेन रहा, नहीं तो जा। करसी न काम के, खाली दुश्मन अनाज के यहाँ भल हन। एन हन ससुर का तो फोने में बतियाई है। का करी तब? बतावा का करी? हाँ? दिन भर तोर फोन चालू रहला, गोरू, चौआ, जोन्हरी, कुल काम हम करी। तो के करी? यहाँ आवा तो देख के एकदम दिमाग खराब हो जाला। पाही पर के कौनो काम नहीं, बकरी उधर बान्हल बा, उ बकरिया के ऐसा ही रही। हाँ? एके ना कहा था कि जौन कि कतो लसार दे चरा। बतावा ले, बेचारिन के अबही पेट ना भरल ह, चुपचाप बैठल है कुल। घरे के पूरा गृहस्थी हमरे कपारे पर रही, पूरा काम हम करी। अब यहाँ का काम होए चाहे ऊपर परा जाए, हमहू जाती घरे। ई काम देखत जज्जा। जाए अपन। जब केहू के टेंशन है ना, आप कुल कमवा हम करी। तो जा, अब का करो? जा, त हम जात हई ला, जा, यही ठन अपन देखत जा, जज्जा। जा, जा, चार्जिंग, जा, चाय कटा चार्जिंग, जा। जा, देखत जज्जा अपन। हाँ, जा। जा, जा, थे डांट के जाओ, का साइकिल फाइकिल कुल टाट जा, जा। जब अइहें तब हमके खाली आइके हमार भाई कहिहें, जब गुस्सा आई, जब शर्ट पैंट चढ़ा लिहें, त अइहें नवाब मतिन की अइहें मरिहें हमके। जा, जा, तेज कुल टाट जा, जा। उधर। अइहें जब हमके मरिहें, जब हमके ढोरिहें, तब मरिहें, जब चाहे तब। खाली इनके नवाब। काम न धंधा, खाली बस इहे सब ह। अरे भाई रे। कवन सरवा हम सरापत रहल है। सबेरा कुल किचकिच कई दई है। अब पूरा दिन किचकिचे में बीती। एक तो सबेरे सरवा सही से खाना ना मिलत और दूसर के यहाँ आवा तो इनका सबका नौटंकी ही शुरू रहाला। एना सरऊ का आवत हिला घरे से लौट के खाए के ना तो पिटबो करब, इनका दिमाग सही हो जाई। कुल एकदम जीव भी आई दे हन। ए सुआ जा भा, हाथ कैमरा ओके करे, जल्दी वीडियो बनाई। ओके करता है यार। मरल मोयसन सैया रे। करन, वीडियो ना होत है। वैसा नहीं के, पूरा वीडियो बिगाड़ दे है। तोरे पापा का कि तू पुराना इनका वीडियो बनावा। कैमरा बंद करते रे। अरे, बंद कर। अरे, पर ना जाले, वीडियो ना वाले। चल, आ तो पापा से कह, चल। हाँ, जो पापा से कह दे, का उखाड़ लेंगे ना हमारे पापा हमार। अच्छा, बुलाई? बुला जो। पापा गलन खेते, तब तक हमने वीडियो बनाई दे, समझे? हाँ। तो हम आते हैं ना, तो पापा से चल, कह तोहर पापा से। वीडियो पूछे पटना जा। बस यार, तू अपने घर जो, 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 निकल। अपने घर वीडियो में। हाँ, जो, जो। जो पढ़ के, हाँ, हाँ। पढ़ जाइए तू जो। हाँ, जो। जितना अच्छा वीडियो पैसा मिला ला, उतना अच्छा कमाई से ना मिल पाओ, समझे? चल, हमने वीडियो बना दिया, वापस आते हैं। का हो? और बेटा वो ना पराना है, हमके मल्ले से कहा तो कि चल जो, और जो तोर पापा मार, तो मारे, और तो चल, जो कुछ मारे, उखाड़ ले। ठीक है, तू जा घरे, हम अब जाके उन्हें देखत हईला। उनकर वीडियो बनाई, आज कुल निकाल देत हईला। स्कूले जात ना हन, एक तो उन दिमाग खराब करे हन कब से। मरल मोयसन सैया रे, पटना चलता दवाइया रे, पटना से चलता। अब सबकर दवाइया पटना से ना, अब तोहार सबकर दवाइया जौनपुर से चली। हाँ? खाली वीडियो बनाया था, स्कूले काहे ना गया? स्कूले छुट्टी हो गया। अब सगरा मिलल है, कहे से कि करण बहुत वीडियो बनावत है ना, और तू हो तो एक संगे दीवाना भल है, भागा के ना आवाज पकड़ाल है बड़े मौके से। दिन भर वीडियो, दिन भर वीडियो। अब तोहार वीडियो तेरे गाड़ी से निकाल दे। ढेर भगबा? पटना से दवाई चलत है तोहार। आज बतावत ही, अब जौनपुर से चली। एक एक काम है, तनी से मोबाइलिया में थोड़ा। वन, टू, थ्री, भागो। वन, टू, थ्री, भागो। हाँ? ई वीडियो बनैले तो का मिले? तो कहा थी बच्ची पढ़ ले, लिख ले। काहे पढ़त लिखत ना है? सबके कहानी पढ़ा के तो काहे ना पढ़ता है यार? वीडियो बनैले मतलब जाने ला तू? ना, ये कुछ मतलब ना जाने। चला इधर बैठा था। हम तो बैठा जा। इधर बैठा पहले। इधर बैठा। कहा थी बाबू पढ़ ले, नहीं बाद में बहुत पछताए के पड़ी। एक ठे बात बताई? तू एक बात नहीं, 10-20 बात बतावा, लेकिन पढ़ा लिखा। पढ़बा, बनबा खराब, वीडियो बनैबा, बनबा नवाब। वीडियो बनैले नवाब होइए मर्दे, पढ़बा लिखबा तब नवाब बनबा, उल्टा कहत है तू। वीडियो बनैबा नवाब होई। पढ़बा लिखबा बनबा खराब, वीडियो बनैबा बनबा नवाब। तोहार सबकर दिमकवा में भूसा भरल ह, का भरल ह? हमने एकर वजह से पागल हो गया, पागल। तू सब पागल हो ही गयल है। वीडियो बनैले न नवाब का तो सुने है, वीडियो बनाए क्यों नवाब भल है? पूछा का लाख रुपया पावला एक महीना का? 1 लाख। वीडियो से? हाँ। अब बतावा, महीने इतना का। तो आईएएस पीसीएस ना कमाते हैं, तू सब वीडियो से 1 लाख कमाते हैं। वो एक मारे कहा थी ना, पढ़बा लिखबा बनबा खराब। नहीं हो। वीडियो बनैबा बनबा नवाब, तभी 1 लाख रुपया कहाँ से पावला? ऐसे ना, पढ़बा लिखबा बनबा नवाब, और वीडियो बनैबा बनबा खराब, ऐसे। ऐसे ना हो। तो मर्दा, तू आपन वाला जोता ला। आपन जोता ला मर्दबा, तभी 1 लाख रुपया कहाँ से पावला महीने का? जोरहरी खेत कट गया, तू आपन जोता, हम आपन जोतब। हाँ, जा, तू आपन जोता, हम आपन जोतब। देखा था मर्दवा नहीं, कुल लड़का आर्मी की तैयारी करत है, नौकरी की तैयारी करत है ना, तू जौन कि खाली दिन भर वीडियो बनावत है। जितना उन सब आर्मिया अपने कमाई बनिया ना, उतना हमें एक साल में कमाई दिखाई दी। घंट कमाई बे, तू सब खाली हमार दिमाग खराब है। तू कै रुपया कमाते है? बहुत पढ़े हैं। जात ही ला नरेगा में काम करत ही ला, 300 रुपया ना लेके आवत ही घरे। 300 आवत हो? तब 200 आवत हो। अम्मा तो प्रधान 300 रुपया देलेन। 200 देलेन सबके। सबके। उ खाते में आवाला, हमने जाली करत, हमने 300 रुपया मिलला तुरंत। तू 300 पाला, हमने महीने के 1 लाख पाइला। तो 300 रुपया, महीने के 1 लाख रुपया, 50,000 कुल हो जाई। ए पथरा पे अपन कपरवा पीट लेई का? तनी हाँ? पीट ला, मारे 1 लाख सही हो जाई। मर्दवा नहीं तो तू सब एकदम पागल हो गया है। काली जाल करा पढ़ा है, नवाबी मत करत जज्जा। पढ़ा ना जा, हमने वीडियो बनाए, कहे है ना तोसे, पढ़बा लिखबा बनबा खराब। पागल हो गया तोहार सबकर बतिया सुन सुन के मर्दे हम। तू यहाँ का करे? हट, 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 हट। ये हमने बतिया सुन सुन के पागल हो गया, का बैठा ले आवा? हमने वीडियो बना ना दे हम सुकून से। अब वीडियो बनावा, चाहे पढ़ा, चाहे ऊपर पढ़ा, जा, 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 भाड़ के भाग खड़े में तू सब, जा, जा, जा। ऊपर के पकड़ के जा, जा।